दूधो नहाओ, पूतो फलो, फटे होंठ तो बोरो प्लस है। राम राम, नमस्ते, प्रणाम। आज है 11 दिसंबर 2020। आज अवधी बानी के प्रेरणा स्रोत, अवधी बानी का शुरू करावे में जेके अहम योगदान रहा है, जेको एक प्रेरणा स्रोत रहा है, भैया सूरज तिवारी, आज उनके बियाह है। तो उनके बियाहे के उपलक्ष्य में हम निकल लीन हैं, उनसे मिले, उनके बियाहे में शामिल हुए। उनके गांव बबुआपुर, अयोध्या से लगभग 30 से 35 किलोमीटर दूर है गांव बबुआपुर। 10 मिनट के बीच में हम पहुँच रहे हैं सूरज भाई के घर में। तो भैया, हम सभे पहुँच गए हैं सूरज भैया के बियाहे में बबुआपुर। और बारात आई है महबूबगंज, ये अयोध्या जिले में है। और सबसे खुशी के बात यह है कि सूरज भैया के बियाहे में जितने हमरे अवधी साथी हैं, उन्हों सब आए हैं। नेपाल से भैया निरहू यादव जी और उनके साथे हैं भैया महेश जी। सब लोगन के साथे मौज मस्ती कीन जाए। सूरज भैया के पूरा जौन या बियाह भगवान करे अच्छे से निपटे और सब आगे सब बढ़िया से रहें। और आवा हम आप सबका भेंट कराई अपने भैया से, अपने मेहमान से। देखो, मिलो भैया, भैया निरहू यादव जी। नमस्कार, जय श्री राम। भैया निरहू यादव जी नेपाल से, हमार परम मित्र, बड़े बहुत खास। आज सूरज भैया के बियाह में यहाँ हमन के बबुआपुर अयोध्या में आवे के मौका मिला, तो बहुत बहुत हम बधाई और शुभकामनाएं सूरज भैया के और उनके नया दंपत्ति के सुखमय होए के हम कामना करब कि यहाँ तक आवा गए तो उन्हें। और बड़ा मुलाकात भी भानु भैया से बड़ा भाग्यशाली रहा हमरे। ये तो हमारे सबके बड़े बहुत, हमें खातिर बड़ा सौभाग्यशाली भी रहा है। और साथ में हमरे हैं भैया महेश जी, महेश राज भैया, भैया निरहू भैया के साथे आए हैं। हाँ। कबो कबो बिच्चा में ये सारथी बने हैं और कबो कबो बिच्चा में ये निरहू भैया सारथी बने हैं। तो तीनों लोग नेपाल से भैया आए हैं। सूरज भैया के बियाह में हमरो चला आवा के सूरज भैया के शुभकामना दिए नेपाल से। अब ई भानु भैया से भेंट भवा है तो अब कुछ चर्चा कर ली जाए। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। और पहली भेंट होबो करे। पहली भेंट हुआ है। हाँ। या हमें सबके खातिर बड़े सौभाग्य के बात है कि पहली बार हम सभी मिल रहे हैं सूरज भैया के बियाहे में। और निरहू भैया, नेपाली में सूरज भैया के बधाई दी जाए। ल, फेरि सबैलाई नमस्कार, अभिवादन। यो हाम्रो सुरज, जो हाम्रो अयोध्याको चाहिँ तपाईँको बबुवापुर गाउँबाट चाहिँ जन्मेर हुर्केर ठुलो हुनुभएछ र उहाँको आज चाहिँ किरण पाण्डेसँग विवाह भइरहेछ। आज उहाँ चाहिँ दाम्पत्य जीवनमा चाहिँ प्रवेश गर्दै हुनुहुन्छ र उहाँलाई चाहिँ एकदम हाम्रो व्यक्तिगत तर्फबाट र हाम्रो नेपालका सबैको तर्फबाट चाहिँ उहाँको जीवन सुखमय होस्, वैवाहिक जीवन, दाम्पत्य जीवन एकदम सुखी होस्, सफल होस् भन्ने हाम्रो शुभकामना र बधाई छ उहाँलाई। बधाई। मतलब आप यह जान लियो कि 80% अगर ना समझ में आवा होए तो फीलिंग जान करके यह जान लियो कि निरहू यादव भैया सूरज भैया का ढेर सारी बधाई दे रहे हैं नेपाली भाषा में। बड़ी खुशी भई और वीडियो का आगे बढ़ावा जाए। अब इन्हें के बाद में बहुत कुछ दोबारा एक चार, पाँच, छः, सात जौन जौन हुए वो सब शूट करबे हम और एक लेके आवा जाए। तो भैया चला जाए दोबारा चार। हाँ, हाँ, चला जाए। अगुवानी होई तो दुआरी चार होई। Sorry ass DJ. You can get some. Hits DJ। नमस्कार, आपका स्वागत है। फिर आपका स्वागत करते हैं। सूरज के ब्याह में। अवधी बानी चैनल के लोग और तमाम देश दुनिया से पधारे लोग दोनों वर वधू को ढेर सारी शुभकामनाएं देते हैं और उज्जवल भविष्य की कामना करते हैं। दूधो नहाओ पूतो फलो, फटे होंठ तो बोरोप्लस है। ऐसे मजा आते रहना चाहिए। शांत शांत हो रहा था ना सब कुछ। चलिए, चलो भाई, शुभकामनाएं। बहुत बहुत बधाई। बहुत बहुत।